खाना वाना तो कुल खतम होइ गया, तू एक मिनट लेट भया है। अगर आई होता ना समय से ना, तो खाए के मिल जाता है। खाना कुल खाए लेत गए ना। का झूठ बोलत हा, बने के अबे रखे खाना, केउ खाए वाए नाहीं है। तो तू लुटाए दे कुल, लुटाए दे तू ना। जा, हुरवावा सारे के। कहाँ गाऊ? के का पूछत हा हमसे? अरे मनुआ। बोलाओ तो, काहे नहीं घर में होई? मनुआ रे, पगला सरवा खाए लड़ाइए भे, और दिन भे घूमे और आई को लग जाए भितोरी मोबाइल चलाए। सुनात नाई बे रे? मन तो बड़ है यहाँ। देखा? न कामे के ना। आउ बे। मनुआ? मनुआ? या सारे काउ बताई हम, कमाऊ धमाऊ ना जात बाटे, कतौ चला जाई हम। आउ बे रे। देखा, अबे तक बोलावत आहे इतना तेज है, लेकिन सुनात नाहीं। का हुआ है? कहाँ है तैया? पिक्चर देखत रहे। पिक्चर देखत है ससुर। पिक्चर में दीवाना है। तोहार दुनिया की शादी होई गई बाटे, तो कैसे काम कर ले, हमेशा में परेशान करता है। छोटवार भाई तोरे समझ में ना आवत। छोटवार भाई है, तू खाए घूमा खा जा रही है बे। आई है, काम कुल पड़ा बाटे ही है। तू ही काउ कही है, बतावा? काउ कह दे है, हाँ, हाँ। कौनो काम किया है? खाली काउ करबो, भैंस ले जाए, छोड़ देबे, चराई लेबे, बस। इनका ये कुछ करती नहीं, खाली बस चुपर ले ही बैठी रही। नहीं तो का बना के ना चुपो आता ही। यही कुल देखा ससुर तू खाली, के का पुतरे बाटे ही है। काम करे के पड़ा बा। हमेशा काम के, इतना बढ़िया पिक्चर हमारी चल रही है, ओमे हीरो काउ के जैसे कि मरे वाला रहा है, मर गया तो हम कैसे देखब आगे? करे पगला सारे पिक्चरिया रोक रहे होते, तब देखे होते, आई के कहे होते कमवा। उ मजा तो न मिल पाए ना, जो मजा मिले चाहिए। उन्हें मजा मिल पाए। चला जा, हाँ, फरुआ उठावा, खूंटी खने के बाटे खेते में, ठीक बा? सरसई खूंटी इतना बड़ा बड़ा काटे, हाँ, हाँ। ट्रैक्टर सैक्टर में धस जाए, जा ओका काटा, उखाड़ा। कुर्सी लगाए खाली बैठे रही बस। चला जा, कबो धन ना बा तू। उतनी बड़ी बड़ी खूंटी बाटे, ट्रैक्टर से जोतवा ना। अब वहाँ जोतवा ससुर ट्रैक्टर से। तू कौन ट्रैक्टर से कम बाटा? जा खना, हम आवत है, पे देखत ही है। देखत है, सब जोतावत है ना, इनका ट्रैक्टर ही ना चला जा, तै कबो धन ना बे हमसे। जा, फरुआ उठाओ। दुनो जने के बियाह होइके बाटे, हमेशा हमेशी काम करवावत रहत जात हन। अपनो से घरे में बियाह कैली ना हतगन, मजा करही, हमन कुल करी। जायद होए, हम अपन बियाह कर लेबे, ले चला जा मेहरारू बम्बई, अपन वही रहब, दुनो जने अपन मजा करें, पता लागे। देखी तो कितना मजा करत जात हन। दुनो जने हमका खटवावत हतगन मिलके, अपने से घरे में मजा मारत हतगन। चलते दुई खूंटी खोद ही देबे, ओकर बाद ही बैठे रहबे। सोची काम करते ही बाटे, जानी पाई भी नहीं करही। कहत रहे जोताई देते, मानत नाई हन। क्या? इतना बड़ा खेत है में इतनी खूंटी बा, हम कैसे कुल उचारब एका फरुआ से? एका खूंटी हमका लाग जाए 2 साल। इतनी परेशानी भी सरवा का बताई। का? अरे सरवा, हम अपने भैया भौजी से अलगाए परेशान भाई, ये ते अलगाए एकदम परेशान के हैं। ना जानी का वाह वाह करता, हम कुछ समझ नहीं पावत ही। एका ले बे, एका, एका। फरुआ, फरुआ चाहिए? सरवा, ई का खाए? माटी खाओ, माटी। खूंटी खाबा, खूंटी? सरवा का खाए, हमरे समझ में ना देखे, ई पेटो टो करते, पेटो फूलब का तोहार? गैस भवा? गैसान में का? सरवा कुछ समझे में ना देखे, झोला वोला दिखावत है, पेटवा सार फूले लागत एकर। अच्छा हो, खेतवा का बउआ का है? ले जा, हम अपने भैया भौजी से बियाह नहीं, ले जा बोवा। अरे हम कहा तई हम पढ़े ना आई यही, अपने भैया भौजी के ले चलते लिया, कहीं चलो उसे पढ़े न, उसे पढ़ ले ही। हम समझिन ना पाए, कान का उसे कहा था, ला, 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 ला। का बताई हम, चला, चला भैया भौजी के लगे हमरे। आवा, आवा। भले ये आई गयन, यही बहाने हम खुटियो न खोदब, और भैया भौजी चला जाई, हमके बहाना मिल जाए। चलता ही, आवा। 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 अरे के तरसे अच्छे दे दे। हौवा ब्या ब्या करे यार, समझ में कुछ होते ही ना इन्हें, काहे का ब्या ब्या कहे हैं। भैया, ए भैया, अरे रुका रहता राजू, पगलवा है एकदम, घरे से एक तो इसो बिया नहीं है। भैया, न भैया ही बोलत है, न भौजी। हे भौजी, दुनू जने अपने से मजा करता नहीं घरे में, न जनी का करता हाथ, निकल जा बे। अबे। का हुआ है रे? इतने गोड़ भए? खुटिया उखाड़ भए? खुटिये का उखाड़े हे? कानी के चलाएन है, दुई खुटी जैसे उखाड़े वैसे चलाएन, इनका लिए चलाए, ब्या ब्या करत रहने। ससुर, अबे तू कम रहा है, जिन्हें का उठा लाई है, पागल के घर। पागल ना होई, ये हम पढ़ नहीं पावत है, कानी के लिखे बा। ये हमका देहन है। खोदे को कि नहीं? दुई खूंटी खोदे रहे। जा जल्दी जा, भाई काटब तोहका हम। जा जल्दी। अपनों से पता नहीं का करत रहत, ये हमका भेजत रही हमेशा। जा। ये पता नहीं कहाँ से मांगता सांगता आई ए, है। हाँ भैया, रास्ता वास्ता भुलाई गया का? कहाँ जाबा? हाँ? अच्छा। गैस होई के बा। गैस होई के बाटे। जा हे, हाजमोला ले आवा। हाँ? के झोलवा देखा था, के पेटवा देखावत है? पगला जवन लिया के अपना आई नहीं पता चल रही। का भा? जेबी में कुछ होई के बाटे? छाला पड़ा बा लागत है। ए भगवान, पगला सार कहाँ से लिया के आई है का? का जानी का आज भुकवाई खातिर। अरे हाजमोला वाला एक दे देता, इनकर गैस ही निकल गया। ए भगवान। काव तो है सु, देखा ननका। देखा काव लिखे बा। अरे, काव लिखे बा, पढ़, पढ़ी? हाँ। यह आदमी जन्म से गूंगा बहरा है और इसका मानसिक संतुलन ठीक नहीं है। इसका धन हो, भोजन हो, कपड़ा, पैसा, रुपया, जो बन पड़े, बेचारे की मदद करें। इसके माँ बाप नहीं हैं, रहने के लिए घर भी नहीं है। आज्ञा से जिलाधिकारी, देखा, जिलाधिकारी महोदय साइनियो कराए बा, ला। ले गया के दा अब। जा। खाना वाना तो कुल खतम होइ गया, तू एक मिनट लेट भया है। अगर आई होता ना समय से ना, तो खाए मिल जाता है। खाना कुल खा लेत गए ना। का झूठ बोलत हा, बने के भाई रखे खाना केहू खाए होए ना आएंगे। तू लुटाए दे कुल, लुटाए दे तू ना। जा, हुरवावा सारे के। बेचारा भूखान बाटे, इनका ले आओ खाना वाना दे दे। तो जा लेके आओ, दे दे। जा लेके आओ, दे दे, खाई। भुखान है, ते नहीं जावा, तहन इतना है। हाँ, ना ला। तोहार बस चले ना, तो खेती बारी, घर दुआर कुल लुटा देबो। का करबे इतना खेती बारी? देख बेचारे का अधिये उधिये बोवत हा, ये बोवई जोतई। हाँ, यार लुटाए दे, अरे तोहार बस चले ना, तो लुटाए देबू तू। यहीं लेके आए, उठा के दे दही नहीं। अरे तब पाई गया, अब का चाहे तोका, जा। के जान पैसा उसे मांगत होई, दे दे। अरे तो बड़ी दानी भाईन बाटू है, दे दे। हाँ ना, ये वाला आई है, ये कले चाहिए। कम वाला पैसो देता हूँ है, अच्छी देखा। हाँ, 500 रहा हुए लेके आए, दे दे। दे दे, दे दे, दे दे, दे दे। ले बड़ी जा। दानी भाई यहू है। हाँ। दे दे। अरे मेहरारू के चलाई ने तो लुटाए दे घर दुआर। बेचारा इतना गरीब बाटे, जाए दे, है ना, 500 पकड़ा रुपये कितना में ना साई है। चुप रहा, 500 रुपये। टाली लाद के आए रहे हैं भट्ठा पे, आ यही नहीं, ओका दे दी नहीं। 500 रुपये दे दी ना, कम ना हो जाए। कम ना हो जाए। जा। आदमी का दिखावत है, बहिर गूंग है, झूठ है जब सही है। अरे तो पैसे कौड़ी पाएगा, अब का बा, बा लगाए, बा, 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 बा। जा, यहाँ हटा, हटा। जा, उतना दिन है, कम दिन ही। चला जा भाई, भुकवावा जिन। जा, फिर कबहूँ आया। हाँ, बुलाए, तोहन पीरा बाबा है, फिर कबहूँ आया। लुटाए दिन पैसे। का भा? तो तोहार पास चले ना, तो पूरा लुटाए दे, घरे दुआरे ना रहे, घरे बेच देबी, तैं दे देबी। का करबा इतना? अरे जा, भाग यहाँ से। No, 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 no. सारे न पगलेट होत हैं न। का कह जाते रच के नाटक कह देते, कुल उठाई दे देते हैं न। हाँ, गठी ब्याज। पैसा पाए ही, नकली ना देहन, चूतिया बनाए हैं ना। पैसा गठा बा, रुका, जल्दी से चेंज कर ले, चली घरे। ई धंधा बढ़िया बा, थोड़ा नाटक कर दे, तुरंत ही दे देते हैं 1500 खाओ पिए के। चली, आज गठा बा, मनइया न सारे थोड़ा कठोर दिल होत है न, मेहररुआ नहीं तुरंते मोहा जात हैं, अगर कुछ कह दे तो तुरंते निकाल के दे दही, जौन खाओ पिए वाला रहे और दाना पानी, ओकरे बाद पैसा। चला काम गठा बा, चली। चली आज सारे के लहा बा, एकदम जान लाज बढ़िया से फर्स्ट क्लास। अरे रे रे रे, बचई, पकड़े, पकड़े। यार, सारी पोल हम पकड़ ले है। कुल सुनत रहे, यहीं से। तू कहा था 5 रुपये मेहरारू कठोर दिल बा। चला भैया के लगे हम चलते हैं। हम ना जानते रहे इस तरह, चला। तोहार पूरी पकड़ाई दे हमार। का उपाय है? सरवा यार, तमहे के नाई, फिर हमका लाए पगलवाए। आगा जिन ससुर ही फरुआ से मार, मने फाट गया कपार होता। चला। अबे। चला। आगे चला, आगे। कहाँ पे चला? ससुर की नहीं, तोरे समझ में आवत बा, मैं ही खोदत रहे आड़े। यही बोलत हा, कहा था ससुर भाई बोलत रहा, चला, तोहरे पोल खोलवा, चला, आवा। आवा। मार ढेरा वहाँ। ए भैया, ना सब एकदम उबिया यही दू भैया सब अपने। का उनका लखत है? का भा रे? कैसे का फिर उठाई जाए? तो ओका हम खुदे मारब। पता नहीं कहाँ लखत है, पता है इनका, दुनिया लुटाई, घर लुटवा देबा इसे। का भा? अरे पागल, एका छोड़ भेजे हमसे, त का फिर उठाई लाया? खोदे के नहीं तो ओका खूटी? खोदे तो एकर पूरी पोल आज तोका बताऊब हम, पूरी। ई जौन बा बा करत है ना, हाँ। ई वैसे ही बोलत रहा। का खोदे है एकर? अरे हम कुछ ना देन हन, गेहूं वहूं पैसे वैसे देहिन ओका। खुदे, खुदे खोजे थे, का खोदे है एकर? अच्छा, गेहूं दे, पैसो दे, अच्छा तबे लेकर मेहरारू के दिल एकदम नरम होत है। दे दे तू, घर दे दियो तू। ई बाबा यहीं करत ना, बोलत रहा हूँ, बोलत रहा, हम सुनत रहा। अच्छा? हाँ। अबे तो बाबा करत कहाँ बोलत बाटा ही है? राजू में बोलत रहा, माड़वा खोदत रहा, हाँ। हाँ, यहीं ऐसे करत बा। अरे, जे तै खोद, हम इनका देखत है, जा। इनका जा तै खोद, तै बहाना हेरत है कब्बे से। का खोदे है इनका? हाँ? अरे, पैसा गेहूं ले कुल बा। ले ले है, ई बोलत है ई। हाँ। हाँ। अबे नहीं, हम बोलवाओ दे इनका। जा तू जा। हम जात है। जा, जा। जा, तू बहाना हेरत रहा था। अच्छा, पैसवा देखे, थैलिए में। हाँ, ले होए, रुका। अबे कैसे बोली ने? तो बहाना पट्टी खेड़त है तै? हैं? हैं? अच्छा, रुक। बाबा करबा, ए? हाँ। जा, जा, बंदूकी लेके आऊँ, टांगे, जा लेके आवा। जा लेके आवा बंदूकी ये। अब भाई, जहाँ गोली लागे ना, तो कुदाई बोलबा ससुर, तू बाप आ जाउन करे, हाँ, हाँ। दलदर सारे आई हैं, बहाना खेलत हैं। तो कपड़वा निकाल के धई दे बाटे, ही चीज देखा। हैं? रुका, आवत बाटे, अबे बाप आ जाउन करत है। लावा। लाबू। है ना? लाओ तो, हियाँ दा। बोलबे कि नाहीं तैं बोलबे, हाँ? बोलबे कि नाहीं तैं? दागी, दागी मुँह ना में। दागी। बोलबे ना तैं। भैया, बोलते भैया, भैया, बोलते। हाँ, बाबू, बोलते। देखा? बंदूकी का आगे ना अच्छे, अच्छे बोल निकल जात है। तू ससुर कौन तोपा हा, हा? हाँ? अच्छा, तैं बताओ, काउ पावत है का कुल करे? भैया, पेट के सवाल आ जानता है, अब काउ करी गरीबी में। इतना बड़ा धूप। अच्छा, तैं एका बताओ, कै साल से तैं करत है? सही, सही बताए। भैया, वो 15-20 दिन भव। ना। मुश्किल से एक महीने भवा। सही बताओ ना, चापा बब्बई हम। 6 महीने होइ गए बा। हैं? 6 महीने। तो अबे झूठ बोलता है, सही सही बताओ। हाँ भैया, का गरीब मनई के परेशान करता है। सही सही बताओ, मारी क्या? जायद भैया। बताओ बे, के दिन से करता है? भैया, 5-6 साल होइ गए करत। एकदम सही बता दो दिल से। जायद भैया, लेकिन जायद, हाँ, भैया, जायद। इतना हट्टी कट्टी शरीर बाटे तोहार, चार पैसा कमा धमा जाए के, ईटा उटा लाद दा भट्ठा पे मिल जाए, तो ससुर नहीं तो आई है भीख मांगे बा बा करत हा, हा? भैया जानते हैं, हमका जाए छोड़ दे, गरीब आदमी परेशान न करा। तोहका सारे छोड़ब ना भाई, पुलिस बुलाए के हम तोहका पुलिस के हवाले करब हम। अच्छा भैया, एक काम कर, तू अपन कुल ले, ठीक है, हमका जाए दे लेकिन। ना जाए नहीं तो पुलिस बुलावत ही हम। नहीं, अपन पकड़ा यार। ला, ला, पकड़ा, अपन कुल ले ले। अब पैसे दे। अपन पैसे ले ले, ला, हमका जाए लेकिन। पैसे दे। हाँ। ससुर कौनो काम धंधा करा। अब भैया काम धाम करब, जब काम साम कौनो मिलबे ना करी, का करी? कौनो काम तो नहीं, का करी? और कौनो काम कमायो नहीं, नहीं हम थोड़ा कमाई ब्याह ज्यादा। अरे ससुर, नहीं तो और काम बाटे, बहुत दुनिया काम पड़ा बाटे, मनई हेरे नहीं मिलत है नहीं। और देखा सामान वामान लीन होई, मोबाइल वोबाइल। नहीं, अब कुछ नहीं है। तो काम नहीं मिलत बाटे, भैया, जाए दे, अब जाए दे, समय बर्बाद होत एक बहुत। बार काम नहीं मिलता है, हमारे खेते में खूंटी खनक बाटे ही है, भियास तई आओ तो का 100 रुपये दिहाड़ी देबे हम। हाँ, आओ, हम आओ, हाँ। हम आओ, हाँ। चल ठीक बा, जा, हाँ। और अगर ऐसन अब किया ना, देखब ना। अब ना करब। अब की पकड़वा दे पुलिस में तो का। हाँ। हाँ, जा सवेरे आ जा खाए पी के। ठीक बा। हाँ, खेमटा ही मिल जाए दोपहर हाँ में। भाई, जाते हैं, हाँ। हाँ, ठीक बा, जा। जाते हैं। अब ना करब, हाँ? हाँ, हाँ, जा। अब ना करब। जा। अभी ना करब। ससुर भले हड़काए बाटे न, हम मानब थोड़ी। बिहान से फिर यही करब हम होत सबेर। ऐसे सबेर हो, हम ट्रेन पकड़ के जाब दूसरे एरिया में, 100-200 किलोमीटर दूर जाब, लेकिन हम यही करब फिर। इनके ससुर हड़काए से हम हड़कब, बंदूक दिखावत हैं। ज्यादा कहीं तो हम बंदूक लेके आउब अब, बंदूक छोटकी ले रहब, चलता ही अब। पागल मेहरारू ने बड़ी मोहाई गई ही। देखू कैसे आई है, बोले लाग है। हमका पागल ओगल जिन बनाओ, हाँ? बताए देता नहीं, पागल नहीं हो तू, ससुरे का वो दे दू, ओका लुटाए दू, 500 रुपये दे दू, एक दिन खटबू तो पता चले। घर हमें का पता? देंगे, हाँ, इनका का पता हो? बतावत ही सार आन्हर बना बाटइ है, झूठ है, कहते नहीं। वे, वे, काहे के मांगत रहत, का करी? बे, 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 लुटाई दे ओकरा घर, तो ओका मारे के पड़े। भाग यहाँ से, भाग, जाबी कि नहीं? तोहन के दागब हम। भाग जा।